अरे मोटका, सब तैयार बैठी बाटे, काम काज पूरा होइन के बाटे। अरे कुछ सुनाइन दे दू थोड़े कहिया, तो थोड़े कहिया अपन मन बहल जात है। कुछ सुनाओ बहिनी। अरे अम्मा, काव कही अब, एक तो कामे काजे के चलते इतना बिजी रहे के पड़त है, इतना बिजी रहे के पड़त है कि काव बताई। भगवान शरीरो हमार गदहियस बनाई दिए बाटे, गदहियस मेहनतियो पड़त बा ऊपर से ना। काव कही, कुछ याद वाद कहीं नहीं मिलत बाटे, लेकिन तबो नीक बेकार जवन होत बा तवन तुहा का हम सुनाइत बाटे, रुको। हे अम्मा, काव कही तुहसे आई, हमरे एक्को गनवे नाई आवत बाटे, कवन मेर तुहे सुनाई दी। अब अगर जब बेकारो सुनाइब, तो वहू पहिया चिल्लाबू तू। एसे बढ़िया रहाई दियो, का सुनबू उनबू, और चली आपन काम धाम थोड़े बचा बाटे, पिछुआरे कंडी पाथे के बा, पाथी आई, ओकरे बाद फिर कौनो काम धाम होए। अरे जाओ, जाओ भौजी नहीं के, जब जब तुहे हम कही थे कौनो गाना वाना सुनावे के, कौनो न कौनो बहाना बनाए के टार देत बाटू तू। अरे कौन ऐसन दुश्मनी बाटे तुसे आए? गाँव जवार भरे तो सबका सुनावत हू गाना तू, हम्मे नाई सुनाए सकत बाटू आए? तनी समय का बताओ तो तू। अरे ये अम्मा, तै भौजी के ऊपर काहे भड़कत बाटे? तोका गनवे सुने के बाटे ना, हमसे सुन ले, हमहू तो गाइत वाइत है, आपन ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा में जाइत है गाँव आवे। अरे जब हम गाइत है ना तो कुल पैसा लुटावत है हमरे ऊपर, आप पैसा हमसे सुन ले ना, काहे अपने परिवार में ही आपन कलेश करत बाटे तै? अब भौजी दिन भर काम करत रहती, कहाँ से गाना याद कइ लेई? अरे तू तो चुपे रह दहिजरू, दिन भर पता नहीं कान काव करत हौ, हुंडी बीनत रहत हौ। अब जब कही तो कमाई चला जाओ अपन बाहरे भीतर, लेकिन तो ना घर छोड़ के तू हिले वाला नहीं हो। जब से तुहर बियाह कई दिन बाटे ना, तब से तो एक्को रुपया हमरे हाथे नहीं रखे बाटे लायक कमाए कहिया, और घर छोड़ के तो जाए के नाव नहीं लेते। पता नहीं कान काव ऐसन गाड़ रखा बाटे तोरे घर मैया या कि ते घर छोड़ के जाए नाव नहीं लेते। का बाहर भीतर जाए? तुहू अम्मा तोरे समझ में नाई आवत है। पैसा कौड़ी के दिक्कत बाटे मने अपने घर में। अरे खेत बाड़ी दुनिया भर का बाटे, 5-5, 6-6, 7-7 ताली गन्ना बेच जात है। अब अगर जब अब्बा हम चला जाई तो खेतवा में के करे जाई? मने घर का मेहरियन कहिया बलाक लेके जाबू तो गन्ना कटवावे, गन्ना चलवावे, इतना तोरे समझ नाई बाटे। अरे अब उहे ना कहो कि बियाह कराए जन बाटे तो घरे छोड़ के ना हिलत बाटे। अरे घरव तो काम रहत है, घरव काम देख जात है। जब से भैया जाए लागे बाहर तब से हम ही तो रही थे घर, नहीं हम रहत रहन बाहर तो भैया अपन घर देखत नहीं रहे। अरे कहाँ चल रही हो? कहाँ उठ के चल रही बाटे कौनी ओर? और कहाँ बाटी हुए छोटका जनी? अरे वनहु से ना कह दियो आए कहिया थोड़े परिवार के बीचे में यहाँ बैठा करे, हमेशा घरे में ना घुसरी रहा करे, जान पाई बाटे। अरे अपन परिवार के बीचे में बैठी है, अपन थोड़ बहुत बोल चोल बात होई, ओकरे बाद परिवार में प्यार बढ़ी। और जब घर ही में घुसरी रही है, अपन परिवार घर के सामने बैठा रही, तो कौन मेर प्यार बढ़ी? बस वही अपन वह 4 साल 5 साल बाद हमार अलगे कह दियो, हमार बांट दियो, हई कह दियो, ऊ कह दियो। अरे तो अम्मा, काव कहत बाटे हो? गनवा सुनाई कि ना सुनाई तू? एका बताओ हमें तो। ना सुनावे को तो चली हम अपन कौनी ओर, दूसरी ओर अपन काम देखी। अरे भैया, जब इतना कचुआई दिया बाटे गाना सुनावे में ना, इतना परेशान हो तू, तो सुनाई डारो, सुन लेबे कौन बगत बाटे हमें। गनवा तो सुने के बाटे, भगवान कान दिया बाटे सुनाई खत्ती, सुनाओ तू सुनाओ। कवन गाना सुनाई यार, कुछ समझ में नहीं आवत है। अरे हमरे इतना गाना याद है, इतना गाना याद है कि जैसे गन्ना के बीचे में हर जाओ गन्ना तोड़ब, वही मेर बाटे। अब छाटी कवन गाना छाटी यार, ऐसन कौनो गाना सुनाई कि अम्मा देख के यहाँ भड़की हो जाए हमरे ऊपर और गुस्साबो करे, कह दे घरा से ना चला जाओ, कम से कम आपन जोन्हरिया गोड़े तो नहीं जाए करे, आपन भाग जावे कौनी ओर। यार भाई, कुछ ना कुछ तो जुगाड़ बनवाए के पड़ी, नाई तो पक्का है आज संझा कहिया जोन्हरी गोड़े के पड़ी। हम तो जाए नाई पाइब ओका ताड़े, एका तो जान लियो। आज पेपर है, छुट्टी होए वाला बाटे ओकर, छुट्टी होई जाई अब्बे, तो जाब संझा कहिया आपन साइकिल लेके मस्त ओकर रास्ता में अगोरब। अब अगर जो जोन्हरी गोड़े के पड़ा यार, तब तो समझ लियो कि पंगे होई गए, तब तो ना ओका देख पाइब हम। तो कुछ ना कुछ तो जुगाड़ लगवही के पड़ी कि जैसे हम्मे अम्मा मार के भगाई दिए, कहे कि जाओ भाग जाओ दहिजरू पुतऊ तू, और वही बहाने अपन निकल लेब, आइब नाई संझा तक के, जब रात हो जाई घरे तब आइब। यह लियो भाई, बनवारी के पास जुगाड़ के कमी बाटे है। अरे इतना जुगाड़ भरा है कूट कूट कहिया कि का बतावे, एक तरकीब लगाई देब अब्बे तो अब्बे दोनों भाभी और अम्मा दोनों जनी कहिए चला जाओ घर से ना, तू नहीं तो हिला के अब्बे वो पूछ लेबे। अरे का बुनबुनात बाटे तै? सुनावे को सुनाओ, ना सुनावे को जा खाना वाना खाई ले, काम करे के बाटे, ठीक बाटे? अब अपन सुनाओ, ना सुनावे को तो बताओ हो। अरे अम्मा, सुनाइत बा, सुनाइत बा, काहे परेशान होत बाटे हो? ऐसे कौनो भी गाना सुनाई दिए। अरे थोड़ा सबर रखो, गनवे सुनाइत बाटन हम। तो लियो हम सुनाइत बाटे, और ध्यान से सुनेव तनी सा गाना, हमार बहुत बढ़िया गाना है, नंबर 1 के गाना। अरे एक से बढ़ के एक देखाली भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में, रसगुल्ला के फेल करत बा सड़वैनी के गाल तोहरे ससुरारी में। हो एक से बढ़ के एक देखाली भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में, रसगुल्ला के फेल करत बा सड़वैनी के गाल तोहरे ससुरारी में। जा तारा समझा के जइहा देवरा चोली चोर के, अरे जा तारा समझा के जइहा देवरा चोली चोर के, तनी जाए से हो, तनी जाए से पहिले खाला ओठा लाली से रोटी बोर के, तनी जाए से पहिले खाला ओठा लाली से रोटी बोर के। भौजी लेबई बलम रंग रसिया, भौजी लेबई बलम रंग रसिया, ओ काटे गाल दबावे दुनो छतिया, काटे गाल दबावे दुनो छतिया। भौजी लेबै, भौजी लेबै बलम रंग रसिया, भौजी लेबै बलम रंग रसिया। अरे चुप, चुप दहिजरू पुतहु, तू गाना सुनावत बाटे, तोहे चियारी चला जाओ, तू हैजवा धरे तोहार, भाग के चला जाओ चुप मार कहिया तू, नाहीं तो अब वही लागे हम डंडा उठाई लेब ना तो ऊपरा से नीचवा तक के काट डारब वही लागे तुहे। हम तो कहन कौनो नीक भजन वजन गीत उत सुनइहैं, लेकिन तो ये निहायत फुहर फुहर गाना सुनावत है बहल्लऊ। ने नहीं देखो, घरे दुआर तो मिला रहे हैं मेरे गाना सुनावे के है, तार हैजवा धरे, चियारी चला जाओ, उखड़ पड़ो तू। वाह भैया वाह, प्लान तो कामे आई गवा बाटे। अब चुप मारे साइकिल उठाई, भर्रा निकली स्कूल की ओर हम। देखो, यही मेर दिमाग लगाई जात है। अगर जो काम वाम करे के मन ना हुए ना, तो ऐसे कुल जुगाड़ हम बनाई थे, अब फुर्सत पाई जाई थे भन्न जनी। अब जइहें ससुर कल्लू, कल्लू आपन अकेले गोड़िहें, जौन गोड़ पइहें तौन गोड़िहें, नाहीं तो सबेरे तो हम भिड़वे करब कुदार लइके आपन सफाई डारब। अब संझा का आई चार पाँच ठो बात सुने के मिली, लेकिन चलत है यार, अब कुछ पावे खत्ती कुछ खोवे के पड़ी। काव कही हमार बियाह करा दिन अम्मा बाबू ना, नाहीं तो अब लइके भाग जाइत हम। अरे जाओ भैया जाओ, तुहे ऐसा नाहीं जाने रहन कि तू यह कुल मेर गाना गइबो। मने बताओ, इहो मेर के गाना गावत है? तोहरे तनिको भर लज्जा शरम नाहीं लाग है? मने घरे कहिया बहिन बिटिया कहिया अपन तू यह मेर गाना सुनावत है, तो बहरवा कौन मेर तू गावत हो स्टेज पहिया? अरे हमें तो लागत है ना अम्मा, ये जौने स्टेज जात है गावे, वही लात मुक्का घूसा खाए बिना तो आवत नाहीं हुइहैं। अरे काव कहा भाभी, अबहीं तोहरे सब ना हमरे अंदर के कला के नाहीं पहचान पायो कि हमरे अंदर कवन कला है। जौने दिन जान जाबो ई सब हम काहे खत्ती करी थे, ई सब षड्यंत्र काहे रची थे, चार बात सुन ली थे, लेकिन फिर भी हम ई गाई थे। अबहीं नाहीं जानबो, जब जान जाबो ना तब तुहूँ बनवारी कहिया वाही वाही करबो। का बतावे अबहीं यही सना। अरे बहल्लऊ, हमरे अखिया के सामने से ना हट जाओ तू, भाग के चला जाओ, नाहीं तो अब्बे हमरे गुस्सा लाग तो उठाई ले डंडा और काट डारब, वही लागे बात का ध्यान रख लियो तू। बहुत हमार मूड खराब होइ गया बाटे। एक तो इतना अच्छा मूड रहा और जौन मेर का गाना सुनाई देवा दलिद्दरऊ तू कि का बतावे, पूरा मूड एकदम से ना खराब होइ गया बाटे। चला जाओ, चला जाओ, हमरे आँखी के सामने से ना हट जाओ, यही लागे तू अब। अरे अम्मा, चला जाइत बाय, तुहे अपने बेटवा से ना इतना ही प्यार नाहीं बाटे ना, तो चला जाइत बाय, इतना बुरा लाग गए। अरे ट्रैक्टर वाले सारे खेत जोतत है, इतना बेकार बेकार गाना गवावत है, सुनावत है, तब तो उन्हन का नाहीं क्यों कुछ बोले जाता है। और हम गाय जन तो हमरे ऊपर यह मेर सीधा पानी लेके चढ़ गयो, जैसे का हो। देखियो भैया, जुगाड़ यह मेर लागत है। अगर जो आपो लोग के जुगाड़ लगावे को काम वाम करे के मन ना हुआ तो बनवारी के तरीका अपनाओ। कसम से बताई थे, काम तो 100% करी। अब चलित बा साइकिल लइके रस्ता में गोरब, संझा हुए वाला बाटे, छुट्टी तो होही वाला हुई स्कूले पहिया, पेपर होई नुकसान बाटे, चलित बाटे अब। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है वो प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।